पागल बनौबी का रे पतरकी, पागल बनौबी का? तोरे देह में चुंबक लागल, छुआ के पागल बनैबी का? ए, पागल बनैबी का रे पतरकी, पागल बनैबी का? तोरे देह में चुंबक लागल, छुआ के पागल बनैबी का? अरे कल्लू भैया, नीचे उतर आवा, ना गिर जाबा तो टंगली उंगली टूट जाए। तवन हुआ पुलुइया तल के दाना दावत हया। उतर आवा कल्लू भैया, उतर आवा, ना बड़की अम्मा देखिए तुमका मलबा करी है। ओ देखा कलुआ सारे के, हुआँ जाए के पुलुइया बैठा बा पेड़वा के। अरे कलुआ, हुआँ पेड़वा बैठ के का करत है यार? उतर नीचे सारे, उतर। ससुरऊ पढ़े लिखे के ना कहा, हुआँ पुलुइया चढ़ के गवनई गावत है। उतर। हम ना उतलब, का मजा आवत बा पेले पे, हम यहीं तला रहब। जा ससुरऊ, उतरबा कि ना उतरबा? गिर जाबा ना तो हड्डी पसली एक्कौ ना बचे, फिर मजा आए। उतरत है कि ना उतरत है? देखिया ताता, जवन डंप मारन, एतना भारी डंप तोहू ना मारी पउबा। लिया ससुरऊ लिया, और पेड़ चढ़बा, जंप मारे जाबा। ससुरऊ ना क्या, पढ़े लिखे के ना कहा इनका, जंप मारे आए हैं। तोहरी देखी देखा औरो कुल लड़के बर्बाद होइ जइहें। ओतने ऊपर चढ़ा रहा सारे, गिर जाता तो हड्डी वड्डी सब टूट जात कि ना? नाहीं सारे, तोहर आरती उतारब। हुआँ चढ़ा रहा ओतना ऊपर, गिर जाता तो हाथ गोड़ टूट जाता। सारे नहीं कि अब्बे दियब दुइ तीन कंटा और खैंच खैंच। हाँ, ज्यादा जबान लड़ाउबा हमसे तब। जा बैठ के पढ़ाई कर जा। पढ़ाई लिखाई के ना कहा, दिन भर घुमंडा मरिहैं, ये उल्टा सीधा काम करिहैं, पेड़े चढ़ के बैठा हैं। जा सारे जा, जा बताई दिया जा। अब तोहरे दोनों जने के फिर से बतावे के पड़े, जा पढ़ा बैठ बैठ। मोटर चलाए के कुल बर्तन में पानी भर के धई देहे रहन, का जनी कवन हैया काटा कुल खराब कई दिहिस, घंघुआई के धई देहे बा एकदम। यही कलुआ का गुण हुए, का बताई, एतना उतापाती होई गा बा, जहाँ रहत वहीं उतापात मचाए रहत है, मारी से सारा पानी खराब कई दिहिस। चली अब फिर से कुल बाल्टी धोई तो फिर से पानी भरी मोटर चलाई के। मम्मी, ए मम्मी! का बा रे कलुआ? अरे का भा रे कोइलहटवा, का भा, काहे रोवत है? के मारिस तहिका? चाचा मारिनी। चाचा मारिनी? काहे चाचा मारिनी? वही हम बैठा रहन, बैठ के खेलत रहन, और नाथा के हमका मार दीन ताता फाता। हमार कान पकड़ के उखाड़ लीनी, हमार धोता उखाड़ लीनी, घप्प घप्प मारिनी दुइ मुका पीठी मा। ओ ही रे मोरी मैया, सब सोने का हमार बेटवा। हमें उछिन्नी गाड़ू कैसे हमारे बेटवा के ऊपर हाथ उठाइन? बहुत डोले डोले मारत रहे मम्मी। ताता फाता बहुत गंदा है। ताता फाता, ताता फाता। आ काहे के मारिन ही? कौन अनवादी करत रहे हैं? हाँ? काहे के मारिन ही? हम कुछू ना करत रहन मम्मी, वही बैठा रहन। आ नाता गए हमका पीटे लागे गप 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 गप। अहि रे मोरी मैया, उनका भगवती का लूटू के एतनी हिम्मत, हमरा के दहरा का मार दीहिन। चल त, कहाँ है? कहाँ है? चल बता तो बताई वही लागे। ओए पिछुआले है। आ चल हमरे साथे, चल अब्बा उनके हम बताई थी। बड़ा चाचा फाचा भावा है, कैसे हमरे लड़के के ऊपर हाथ उठाई दीहिन? इहे दुइ कोहा बचा रहा, इहो गोड़ दिहन, एक ठौरे में पलाकी बैठाई दिहन, एक कोहा में धनिया, मुरई। बस 8-10 दिन में तैयार होइ जाए, अपन साग पात खइहें कुल घरे। धनिया वनिया लगाए दे है भैया, मेहररुआ चटनी बहुत खात हिन हमरे घरा के। हमरे बड़की भौजी के तो ज्यादा ही पसंद बा चटनी। अब बोए दे है, खइहें अपन खूब चटनी पीस पीस। चली भैया, अब बोए बैठाए दिहन, अब चली घरे, दुई कवर खाई पी। कहो हे उछिन्नी गाड़ू, तोहार मौती होई जाए, काहे हमरे बेटउआ के मारे है? अरे भौजी, जमुनिया पेड़वा पे जाके चढ़ के बैठा रहा, बड़के पेड़वा पे। केतना चिरौरी करत रहन, उतरते नाहीं रहा सार। बहुत कहन तब जाए के उतरा है, तब एक थप्पड़ मार दिहन है। हम कहन डरवाई दी नाहीं, फिर ऐसे चढ़ के बैठे रुआ जाए। अब केहू ना रहे घरे, ओतना बड़ा पेड़ बा जाके वही बैठे, और गिर जाए, हाथ गोड़ टूट जाए, तब का करबू? हमरे बेटवा चाहे हाथ टूटे, चाहे गोड़ टूटे, चाहे मुंह टूटे, तुमसे कवन मतलब बा? काहे तू मारे हमरे बेटवा का? ई बतावा भौजी, लड़िकन का डांट फटकार के रखा जात है कि ओकर मन बढ़ावा जात है? ए चला, बड़ा डांट फटकार के रखा जात है। कबो साइकिल बैठा घुमाए ना है कहूँ, कहूँ मेला देखावे या कुछ करे ना लइके गा है, खेलाए ना है कहियो कि गोदी में लइके खेलाए दे हुई। ना तो कहियो हमरे लड़का के नमकीन बिस्कुट खवाए है। तिनची खेले लायक होई गवा, खेलत कूदत बा, त तू ओका धइके हुमो के दावत है। अच्छा, हम ना खेलाए डोलाई है तोहरे बेटवा का? कहिया खेलाए है? रोवत रहे कही भैया लाई लिया, तिनची खानवा बनाई ली, त ना खेलावत रहा, कहत रहा लेहे लेहे खाना बनावा। ऊपर से तू आए है हमरे लड़का के मारे। अरे तो भौजी, जब लड़िका गलती करिहे तो उनका डांट फटकारी न जाए कि वैसे छोड़ दे, अपने मन का होई जाए? एक तो निठल्ला घूमत है रोजे, हमार मनसेधू कमाए कमाए लाए के दिया थे, तो हाटे बाजारी जात है, घूमत है, टहरत है, मौज करत है, ऊपर से हमरे लड़का के मारबा करबा। चला फिर ठीक बा भौजी, जौन कहत हया सब ठीक है बा। अब तुमसे हम कुछ ना कहब, जौन कहब बा अपने भैया से कहब। का भैया से कहबा? का भैया से कहबा उछिन्नी गाड़ू? हम तोहरे भैया के बल पे ना कूदित, हम अपने नैहरे के बल पे कूदित ही, जाने? भाई तुहे कौन पता बा हमरे नैहरे के औकात? एके नाई बताए दिया तो तोहर हाथ गोड़ तूर के बैठाए दइहे हमरे नैहरे वाले। तू का जानत हया? रहा उछिन्नी गाड़ू, तोहर नस ढील करवाए बिना थोड़ा हम मानब। हमरे लड़का के मारे है, हमरे लड़का के मारबा? आज हमार तनख्वाह मिली माई, हने ले धई ले, और जहाँ काम लागे तहाँ लगाए। और छोटके भाईवो के दई दे, अपन कपड़ा वपड़ा नाई ना करे दई दे, सियाई ले एक आध दू जोड़ी, जूता उता खरीद ले। और हने ले यही झोरवा में फल फूल लाया है, नमकीन बिस्कुट कुल बा, लड़का मन के बांट दे, खाई लेइहैं। उछिन्नी गाड़ू, तू कमाए कमाए लाए लाए दिया कुली का, और कुल मिला खाए खाए हमरे बेटवा के मारे। काव भा रे मलकिनिया, ये काव कहत है तैं? नहीं तोहार भाई जवान है, टिर्रहाऊ, हमरे बेटवा के मारे है। अरे तो यहाँ कवन बड़ी भारी आफतिया के मार चिल्लाती है, फेंकरती है, शेर नियन खान। लड़िका अनुवादी करिहे तब एक आध दू थप्पड़ मारिन दे, केउ तो कवन बेजा होई जाए। कौन गलती किहे रहा हमार बेटा? कौन गलती किहे रहा? उछिन्नी गाड़ू मारिन ही। हमार बेटा कौनो गलती नाई किहे रहा। और नासा मारिस हैया काटा। दे गिर के मारा मारिस। हाँ? अरे कौनो गलती तो जरूर ही किहे रहा हुए, बिना गलती थोड़ा वैसे मारी देउ। बूढ़ा तू तो बोलबे न किहू, इतना बता दिया थई, हाँ, हमरे लड़का के बीच में। तू तो अपने बेटा के बारी से बोलबे करबो, हमरे बेटा के बारी थोड़ा बोलबो। ए जाए दे रे मोटकी, उहा ओकर चाचा हुए, गलती करे रहे हुए, मार दिहिस, बात खत्म कर। कैसे जाए दी, कैसे बात खत्म करी, हैं? सेवा पखेरा ताई ना क्या हुआ है, हमारे ताई सब जने यहाँ कर रहे हैं। हमार बेटवा रिरियात रह जाए, चाचा गाड़ी बैठा घुमाई दिया, चाचा गाड़ी बैठा घुमाई दिया, चाचा कान जरी जात रहा, सुलुग जात रहा, ना घुमावत रहे। हमरे बेटवा हमारे ताई बड़ावन के जोर होई गवा बा। अरे मलकिन, पूरी घर गृहस्थी काम, खेती बाड़ी काम, कुल उहै तो संभारे बाय। ना टाइम रहा होए, ना घुमाए होए, का बात बतंगड़ बनावती यहाँ? हम तो खाली बस रुपयवा तो कमाई थी, बाकी सब तो वही देखत है। बाय मार के उठा और चल के अपने भाई का लतियावा। हाँ, और ना लतियावा तो फिर तू जाने, तोहार काम जाने। पगलारी है का रे? लड़िका की ताई चले अपने भाई के मारी हम, हाँ? लड़िका गलत सही करिहैं तो ओकरी ताई मारा जइहैं, बोला जइहैं। नहीं, लड़िका बा मारा त है, बिहान का सयान होइ जाए तब मारी है। चल के उनका मारा और हम कुछ ना जानी थी। हाँ, तो हम ही ना करब, तोहरे कहे हम चल के अपने भाई को हम मारी। ना मारबा? आई ना मारब, जौन तू कहबू वही करबे हम। चलिए अपने भाई को मारी लड़िका की ताई। हमार भाई हुए छोट, काहे के मारब? मन तो इहे कहत बा ना कि पकड़ के तोही का हम लतियाई दी। रे बाटी बताओ। अरे परे ना करा भाई, हमका जनते नाहीं तू। अरे जाने है तुमका, बड़ी आए है, का करबी तैयार, का कइले भी हमार? नहीं, तो ऐसे मरी है तोहार भाई हमरे बेटवा का, ऐसे मरी है? हाँ मरी है, गलती करे तो 50 दाई मरी है। सेरी भर का जूरा बांध लाई है मोटका, लागत जैसे बड़की हीरोइन लागत है। चली अपने भाई के मारी। दूनो भाई के मिली मार बा, मिली मार खेलत है दूनो भाई, तबे ना कुछ बोलत है। हाँ। हाँ, हाँ, मिली मार बा, जाता है, हमरा दूनो भाई समझ लिया। चल दे बेटा, आज के बाद इनसे बोले ना तय। अबहीं जनते ना हमरे नैहरे के तनी पावर बा, हमरे भाई का, हमरे बापे पावर देखे ना है अबहीं तू। हाँ। अरे देखे है, बहुत देखे है, चली हऊ धमकी दिए। जा, जौन उखाड़े खोए उखाड़ लिहू, जौन करवावे खोए करवा लिहू, जा। कुल घरन का खटिया खड़ी कर दियो, खटिया। अबहीं का सोचे है? हाँ, हाँ, जा महाराज, जा, जौन करावे खोए करा लिहू, जा। बहुत उड़त है उछिन्नी गाड़ू। इनके भाई हमरे बेटवा के मार दिस, कुछ बोले नहीं। अपने नैहरे बताई दियब ना, ताकि एक जने लहास उठाई दई है, लहास। हाँ, जा, जा, फोन करके बताई दिया अपने नैहरे। देखित का कर लिए थे तोहरे नैहरे वाले। आए हैं, बड़ी धमकी दिए। बहुत घमंड बा मोटका के नैहरे पे। यही कराई लियब, वही कराई दियब। जा, जौन करावे खोए कराई लिहू, जा। अरे माई, लड़िका हुए, कौनो गलती कई देहे रहा हुए, मारिन दिहिस दुई तमाचा, त कौन बेजह होई गए? अरे भैया, तोहार मेहरारू बड़े घमंड वाली बाय, हरदम नैहरन के ऊपर कूदी रहत है। यही के मारा हम कुछ बोली थी ना, ओका भैया डर के मारा। अरे माई, जे गलत करे वका बोला, काहे न बोलबू? इतना ना डेराए के जरूरत बा। इनके नैहरे वाले बड़ा जबराई तहाँ वही अपनी ताई हैं, हमरी ताई ना आए हैं। हाँ। का बताई भैया, थका हारा आवा रहे हैं कामे पर से, अब आए के झंझा झंझा लगाए दिहिस मटकी। जा हाथ मुँह धोई के कुछ नाश्ता पानी कइ लिया। का नाश्ता पानी कइ ली माई, ई मोटकी अउते भर मा पेट भर दीस हमार। ए भैया, उ मोटकी का आदत ही हुए, ओका कुछ ना देखाई पड़ते, ओका खाली झगड़ा देखाई पड़त है। जा देखा छोटकी हलवा उलवा बनाए रही, खाए पानी वानी पी लिया भैया, जा। एक दिन के हुए तो रिसियाई जाए, रोज रोज के एकर नौटंकी बा, कहाँ ले रिसियाबा? ई कहत है माई, अब तो हमरे आदत परि गई बाटे, सुनत सुनत। यही से कहा जात है बहिनी, न बहुत अमीरे घर के बिटिया बियाह के लावे और न बहुत गरीबे घर के। नाय भैया, झमेला ही रहत है। कहो हे अम्मा हे, तू अपने छोटके बेटउआ के बाघ पाले हउ, शेर पाले हउ कि बड़ाइल? का भा मोटका इतना चिल्लाती है? भवा का बूढ़ा, तू ना सुनती है? हमरे बेटवा के मारी नहीं। हमार बेटउआ बेटउआ के हउ, लड़िका हुए, कहूँ अनुवादी सनुवादी करिहे, मारा जइहे, दुलारा जइहे, खेलावा जइहे, कुली हुए। अच्छा बूढ़ा, हमरे बेटवा के मारे ताई एक एक लोटा दूधवा पियावत हू अपने बेटवा का, सेव संतरा मौसमी खवावत हू, जिम करावत हू। आ तू दूधवा पियावत है अपने बेटवा का, त उ ना बाढ़े, वैसे रहे का? अच्छा, मने तू अपने बेटवा के डांटबू ना, ऐसे जौने मन बढ़ होई जाए। का डांटी रे मटकी, का डांटी? तब कहन घर का बड़ी बुजुर्ग हुआ, सास हुआ, चली बताई, तो उनका डांटा समझावा, तो उन्हें दोबारा ना मारे। तू तो और एक खूंटी चढ़ाई दिहू सबका। अरे हम जानत हई मोटका, सबका लड़िका अनुवादी करत ही, सबका लड़िका मारा गरियावा जात है। हाँ, हाँ, बूढ़ा, हम तो जानती नहीं ना, तू खाली अपने बेटवा के लइके उड़बू, नाती चाहे मार डारा जाए, चाहे काटी डारा जाए। कैसन उल्टा बोलत है रे मोटकी, हाँ? ऐसे कैसे मार डरई है, काट डरई है? जब गलती करी है लड़िका तो मारा जाई है। हाँ, हाँ, उनका मराइन की ताई तो हम रोज अपने बेटवा के सेवत है, पखेवत है, दूध पियावत है। सब अपने बेटवा के रात दिन एक कई के सेवा पाती करत है, खवावत है, पहिरावत है। हमार बात ना मनबू बुढ़ंचा ना, तब देखा हम काव करी। भाई हमका जानती ना बूढ़ा, कितनी पावर बा हमरे। हमार बाप जिलेदार, हमार भाई थानेदार, हमार माई एएनएम, हमार भौजी मास्टराइन, यक्के दाईं कुल घरन का उठवाई लिए बूढ़ा। अबही तू का सोचे है? हाँ? ए होइहैं तोहरे जिलेदार, कप्तान, कलेक्टर, मास्टराइन, हमसे कवन मतलब? हमार भौजाई इतनी जबराई बा ना बूढ़ा, पटक दे एक दाईं तो उठिन न पउबो। एक्के दाईं हम अपने भैया के लगे, अपने बाबू के लगे अगर फोन कइ दिहन, तो तोहरे बेटवन का ना बोटी बोटी काटी डरई है। हाँ, कौने चक्कर में है बूढ़ा, हमरे बेटवा के मरुआउबू? इतनी छोटी सी बात के ताई काव रयाल मचाए है मोटका, फालतू ना बोला। कोहो बुढ़ंचा, तोहार बेटवा हमरे बेटवा के मार के गिराए दिहिस, अबही तू कहती है छोटी बात हुए। हे तो हमका जानती नहीं। यही कुल घरन का वलुरवाए दियब। वो मेर पिटवाउब ना के जना हाथ गोड़ तुरवाए लेब। हे भगवान, का जानी कहाँ कंकाली लियाई के हमरे घरे परी गए। अरे बूढ़ा, ई शुक्र मनावा कि तोहरे दलिद्दरे घरे का जानी कहाँ से हम रह गयन। देख लिहू बूढ़ा, ना तोहरे दुआरे तोहरे बेटवन का कुटवायन तब कहीं वही लागे। अच्छा, तो ठिकाना ना लागे तोहार मोटका, ठिकाना लागी जाए हियाँ। अरे चला बूढ़ा, बड़े बड़े अच्छे अच्छे घर का रिश्ता हमें मिलत रहा, का जानी कहाँ तोहरे घरे आई गए। अरे हमार बेटवा यस रहा, तुमका राख लीस, सिरज लीस, नहीं तू काहे लायक नहीं है। अरे बूढ़ा चला, बड़ा लायकदार है तोहार बेटवा। तोहरे बेटवा की नाई हमरे आगे पीछे 72 जनक लाइन लाग रहत रही बूढ़ा, तू का जानत यहाँ? अच्छा, तबे हमरे घरे तोहार ठेकान लाग है। तू ही तो पाछे परी रहे बूढ़ा, रह जा दुल्हनिया, रह जा, रह जा। ए, इनका टिर्रहू पर हम रहे वाली थोड़ा रहन। जबले नई नई रहन, तबले बड़ा कुल घरे मस्का लगावत रहे। दू लड़का के माई हो गन, तब उतारा दई दिहा। फालतू ना बोली मोटका, का नाई पावत यहाँ तू, खाए के नाई पावत यहाँ, पहिरे के नाई पावत यहाँ, कवन गलत व्यवहार करत बा के तोहरे साथे? काहे नाई गलत व्यवहार हुआ बा बूढ़ा, हैं? बैठे बैठे बुढ़ंचा अपने बेटवन से हमरे बेटवन मरवावत यहाँ। अब के कहत यहाँ नाई हुआ बा कांड? फालतू ना बोली मोटका, हम अपने बेटवन से मरवावत हई? हाँ बुढ़ंची, सब तही करावत है। तोरिन जाती तोर बेटवा हमरे बेटवा के मारी से। हमार भाई बाप तोहरे घरे हमें बेच नाई देहे है। हाँ, हमारा जिद होई के बा, जबले तोहरे दोनों बेटवन का कुटुआए ना दिया, तबले हमरे करेजन ठंडा के ना पहुँच। हाँ, जा मोटका, जा, जा, देखित का तू कइ लिया तू, जा, जवन करे खोए कइ डरायु, जा। इनके कुल घरन का चर्बी झारे के परे, तबे ठिकाई है, ना ठिकाई है ना। बतावा ले बहिनी, गजब जमाना आइगा दादा। पहिले के समय रही बहिनी, गाँव देश का मनई रहे, चाहे टोला पड़ोस का मनई रहे, कौनो लड़िका गलत देखे तो धई के घपघपाई देत रहे। केहू बोलत नाई रहा, ना घर का मनई बोले, ना महतारी बोले, ना बाप बोले। सब कहे, "भले मारे भैया, भले मारे।" बताओ बहिनी, घर के गेदहरन का मारे एतना बवाल होइ जात बा। बतावा बहिनी, भतीजा गलती किहे रहा, चाचा होई के मारिन दिहिस हमार बेटउआ, केतनी भारी गलती कइ दिहिस बहिनी। हेलो, हाँ बहिनी। का भा रे बहिनी, काहे रोवत है? जीजा मारिन ही का? अरे भैया, हमार वह छोटका देवरवा जवन बा झिलमिलिया हवा, टिर्रा हवा। हाँ, हाँ, का भा बा? साँप वाँप काट लिस का? अरे नाही भैया, ओका उछिन्नी गाड़े साँपा कीरा न पूछी है, मिर्चा हवा टिर्रा हवा का। साँपा गोजर कीरा बीछी काट लिए मर जाए उछिन्नी गाड़ा। अब का भा बहिनी, बतउबी सही से? ए भैया, वह हमार बेटउआ जवन बा, वही पेड़वा तीन चिप चढ़ी गा रहा। वही ता उछिन्नी गाड़ू ले घप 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 घप, ले घप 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 वाला भाई मारिन ओका। भुइयां में लटाए लटाए, घिर्राए घिर्राए, बहुत मारिस भैया, बहुत मारिस उछिन्नी गाड़ा। हमरे भैया के तना मार दे बा हैया काटा। हमरे भैया के मुँह हुआ कुल फूल आए बा भैया, बहुत चटाई गा बा। अरे त दीदी, हरदी पियाज नाय पीस के बांधे ओकरे? अरे भैया, हल्दी वल्दी पीस के बांधे रहे न, कुछ काम नाय करत बा। जानता है भैया, तब के उछिन्नी गाड़े का कहत है कि चल चल, देख ले तोरे नैहरे वालेन का, बड़ा तोरे नैहरे वाले हैं। ये काटू कहत रहे, तोरे नैहरे वाले कौनो काम का नाय है, का उखाड़ लेइहैं हमार। रे, ऐसे कहत रहा ससुरवा, अबहीं हमका जनते नाय सरऊ, उठवाए लिया पूरे घर भर का। भैया, इन्हन का कुछ करा, नाहीं तो ऐसे हमरे लड़के परेशान करिहैं हरदम। ते शांत रह बहिनी, शांत रह। अब्बा यही लागे सरऊ के लगे फोन कइके बताई थी। नाहीं भैया, फोन वोन ना करा, तू हियाँ आवा। अरे बहिनी, कवन वाला देवरवा हुआ तू? वह जवन आए रहा एक दाईं टिर्रहवा, तई का या ना? हाँ, हाँ भैया, उहे, उहे, उहे। अच्छा, ई बताओ बहिनी, दुई पहिया से चलत है सार कि चार पहिया से चलत है? दुई पहिया से चलत है। अच्छा, सरवा कहूँ साइड वाइड मरवाई दी का? अरे भैया, ए, हमार बुढ़िया बहुत बोलती रही, गरियावती रही हमका। अरे तो काहे चिंता करे है दीदी, बुढ़िया के जल्दी तैयारी करवाई दिया भाई, चिंता ना कर। बस, कि और क्या कुछ कहत रहा? जीजा तो नाय कुछ कहत रहे हैं, जीजा तो नाय कुछ कहते बहते ना? अरे भैया, उहे उछिन्नी गाड़ा वनही कुल के साथे मिला बाय, ओकर मौती होई जाए, ओकरे साथे हमार जिंदगी बर्बाद हो जाए। अरे बप्पा रे बप्पा, तब तो मैटर गंभीर लागत बा दीदी। अच्छा चल ठीक बा, त चिंता ना कर, यही लागे हम फोन लगावत ही, अब्बे बताई थी इनके सबके। हाँ, हाँ, ठीक बा भैया, लेकिन हमका ना बताए कि हम फोन करके बताए हैं तुमसे। चल ठीक बा, ना बताउब। और बताओ, और कौनो दिक्कत परेशानी बा? ओका फोन करके एक दाईं हड़कावा, जब ना बात बने तब आगे कुछ करा, तब बताओ। चल ठीक बा, फिर हम फोन करत हई, त धर फोन। अब्बे हमार भाई फोन करके हड़काए उछिन्नी गाड़ू का, तब इनके समझ में आए। अब्बे जब 72 72 गारी सुनिहैं, तब जानिहैं कि हाँ, इन्हों के पावरी बे आए। आज सारा खेत निराए उठा, अब ले आई डाई और यूरिया मिलाए के फिर एक दाईं छिड़क दी। धनवा हमार तिनची पुंजाए। अरे, के फोन करत बा का? देखी तो। अरे, ई तो भैया के ससुरारी को फोन हुए। हेलो। का रे गंगा रमवा सारे? हाँ भैया, जय राम। जय राम फैराम छोड़, पहले हमार बात सुन। अरे भैया, सुनत हई हो, कैसन इतना तौआत हया? ए सारे, त जिंदा रहबे है कि ना जिंदा रहबे है? अपन हड्डी गुड्डी तुरवाई डरउबे है। ए भैया, तू काव कहे चाहता, हम नाहीं समझ पावत हई। अरे भैया, तू के हुआ? इतना रुआब में बात करत हा, कौन गलती किहे है जौन इतना बिना जाने बूझे हड़कावत हा? हाँ, के हुआ तू? अरे, हम तोरी बड़की भौजाई के भाई होई, एसडीएम। अच्छा, अब चीन्हन, भौजी के भैया, बड़की भौजी। हाँ, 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 नमस्ते भैया, नमस्ते। हाँ, अबहीं फटी तोहार? अरे नाही भैया, फटी वटी कुछ नाई बा। का भाई, कथे कैसे फोनवा किहा? कुछ भई बा का? बताओ, कैसे ते हमरे भइनवा के मारे है सारे? अरे भैया, के कहिस तुहसे? नहीं, नहीं, जितना गोट्टी तो खुयल था ना, खेल लिया। अरे भैया, हमरे दुआरवा जौन जमुनिया के पेड़वा नाई बा, उतना बड़ा के, एकदम पुलई पे अगर जान लिया, वहाँ पर से जे गिरी जाए तो जिंदा नाई बचता है। वहीं पर चढ़ के उ बैठा रहा एकदम पुलुइया पर जाए के गाना गावत रहा। वह हम डांट के कौनो खानो का उतारेन है, और जब उतरा है तो ओका एक तमाचा मारेन, हम कहन जौने डेराए जाए, दोबारा न चढ़े। अब केहू ना रहे, चढ़ के बैठा रहे, अब सरक के गिरे वहीं पर से तो जीव बचे उनका। बस इतनी बात रही भैया, बाकी कुछ ना है। सारे वो हमार भाई ने हुए, कुछ भी करत रहा हुए, तू मारा कैसे? हाँ? मारब तहाँ ना मुँहा नकिया सब एक होइ जाए। एतना मार मारब सारे, एतना मार मारब ना, मूड़े के बार सब झरि जाए, हाँ। अरे भैया, अब एतना बड़ी कौनो बात ही नाहीं ना, एतना तू धमकी दिया था। बड़ी बात नाहीं, अगर आज के बाद हमरे भाई ने तू छुआ सारे, तब जान लिया तोहे बोटिन बोटी काटब आइ के वहीं। हाँ, ठीक बा भैया, ना बोलब, ना मारब डांटब, और का। फोन धरत हई, आज के बाद गलती होए के ना चाही। चला ठीक बा भैया, ना कहा पूछब। बतावा भैया, यस भौजाई हमारी है, छोटी सी बात का घर मा होइगा, नैहरे फोन कइके बवाल मचाइ दिहिन। चली अब भैया से अपने मिली पहिले। अउते होइहैं हमरे भैया। हाँ, अबहीं का जाने हैं इनके कुल घरे, यस तस समझे हैं, अइरू गइरू घराना क होई हम। ओए भौजी। का हुआ? लड्डू लड्डू लेके आए हैं का? बतावा भौजी, एतनी सी बात रही, और तू पहुंचा के तू अपने नैहरे। काहे ना पहुंचा दी नैहरे? काहे ना पहुंचाई? काहे ना बताई अपने भैया बाबू से? मने घर के कौनो समस्या रहा, उ घर मा ना हल होइ सकत। अगल बगल नैहर बताओ जरूरी बा का? अच्छा, नैहर बताइ दिया है, तो नैहर वाले हमका उड़ाइ गई है। आज भाई ससुर ICS है, PCS है, कलेक्टर है, अपनी ताईं है, हमारी ताईं ना है। वो सारे धमकी दे हैं हमका फोन करके, धमकी। धमकी दिया रहे फोन करके ससुर लोग धमकी। वो सारे अपने माई दूध पिए हैं, का हमारे सब कुकुरी दूध पिए हैं? हाँ? हाँ, ससुर लोग। हाँ, ससुर लोग चीर दिया बे, चीर, हाँ। गड़ासा लेके आधा आधा कइ दिया। अब भाई का सोचे हैं? हमका मारे के धमकी दई है ना, तो हम कम ना है, उड़ाइ दिया बे ससुरऊ का, समझियो? अरे, बाटा तो चीरे लायक, टिर्रहा यस हया जवन ना, उठाए फेंकी हमार भैया जाए के बजरिया पर बा। हाँ, आवे दिया सारा का, भाई देख ले कितना बड़ा पहलवान है। देख ही ना लिया बा, तुमका यही काटी डराई है, काटी, कौने चक्कर में हया तू। अरे भौजाई ना होती ना, तब तो हर गठैया रियत ही देती है, रियत ऐसे छक्का से। काटा उछिन्नी गाड़ू काटा, काटा तोरे हिम्मत हुआ तो काटा। आई जा, कहाँ बा गेड़सवा? टगरिया ना कहूँ देखाती बिया। मिल जाए गेड़सवा तब इनके बताई। गुस्सा तो हमरे बहुत कस के लाग बा, लेकिन हमार माई बाप ना सिखाए हैं कि बड़े के ऊपर हाथ उठाया। ना तो तू बचतू ना। अच्छा, तार माई बाप खाली यही सिखाए हैं कि भौजाई से लड़ा, भतीजे के मारा। इनका भाई ससुरे फोन कइके हमका धमकावत हैं। आज पेटवा चीर दियब, करेजवा निकाल लियब, फेफड़वा फाड़ दियब, बड़का उभवाए हैं। आज तकले जेतना हमरा साथे केहे हा तू सब जने ना, जेतना बर्दाश्त कइके हई, एक्का दाईं बताइ दे होई तो उठुआइ ले होते अबले तोहरे सबका उठुआए। ए मोबाइल, बुलाओ सारे का, आवा देखी केतनी बड़ी औकात बा सरऊ के। का रे भैया, का ऐसे तो अभी रहे? अरे माई, वही दिना वह कलुआ के जवन मार देहे रहन तीन जीभ है, वही ताईं अपने नैहरे फोन लगाए दी। इनका भाई फोन कइके हमें जवन मेर हड़कावत बा, कहा कहा सरऊ, तोहर बोटी बोटी काट डराऊ, हर करियजा निकाल लियब। ए भैया, कही थी अगर मुँहे न लागा कर। आवत हइहैं हमार भैया, आवत हइहैं, अब सब चर्बी झार लेइहैं तोहरे सबका। काहे घबरान है? करे माई, हम तो अपने खाने नहीं लड़कन का जानी थी, कहूँ गलती करत है तो कुल का डांटी समझाई थी। और हो देखा, ये बवाल मचाए दीन। अरे भैया, ये मनई में ना रहतीन, मनई में रहे वाली मनई ना हुए। एतना इनके घमंड होई ग बा अपने नैहरे के, जैसे लागत बा इनके वही नैहरे में गुजारा होए। होए तो हइये बूढ़ा, होए गुजारा नैहरे में, काहे ना गुजारा होई जाए? का तोहरे घरे गुजारा होए? हाँ, हाँ, देखत हई, दुनिया गुजारा होई गा, तोहरे बाकी बा। भतार काटब, मारे हैं हंगामा मचाए हैं, तीन चिप छुई का दीस इनके बेटवा का, मारे हैं रात दिन करकसा नाच दे हैं। अरे माई, एतना ये बवाल मचाए हैं जैसे इनका यही घरे अब रहे के ना आई ना। जवासी होए मोटकी केउ दूसरे के लइके, भगैया भगैया होए। हाँ, हाँ, जवैया तो है बूढ़ा, तोहरे कुल घरन के लइके जाब जहाँ जाब, काहे घबरानी है? कुल परिवार एक्के में बा, लड़के गलती करिहें, डांटा जइहें, फटकारा जइहें, कुल होए। चला बूढ़ा, खवावे पहिरावे ताई केउ नाहीं देखे आवत, मारे ताई सब जने आइ जात है। हुआ केउ हमरे लड़के के मारे वाला? आज हमें माने के परिगा कि पूरी दुनिया के सबसे कुकुर मेहरारू तू ही हयू। अरे भैया, यस रहे जौन तुहका राख लिहिन, नाहीं तोहर कहूँ ठिकाना न लागत। अरे हमही यस रहेन कि जौन तोहरे भैया पर टिक गएन, नाहीं जिंदगी में रड़ुआ ही रहते। एक से एक रिश्ता आवत रहा हमरे भैया की ताईं, हाँ, पचासन रिश्ता आए रहा है, पचासन, लेकिन का जानी कहाँ से अगुआ सार लई जाए के तोहरे घरे बुअर दीस, तोहरे साथे उनके जिंदगी तबाह कई दीस। निगाड़ू, अबहीं बोला भी ना मराए है। जब से हमार देखाई भई बा, तिलक परीक्षा भई बा, तब से लूट लूट खात हा कुली घरे। बाजारे जाए भर का पैसा नाहीं रहत रहा। माई रे, अभी ज्यादा ओवर बोलत यहाँ ये। अब हमरे रहाई से नाहीं ना। ने हमार मोबाइल पकड़ तो बताई। अब भाई मारब यही फरुआ हवा लाए कटिन जाबू। हाँ, ज्यादा रिसी लगवाबू तो। आवा बदल जाए। ना मेहरारू देखावा लायक ना रह जाबा। आवा। अरे ए भैया, रहाई दे, रहाई दे, रहाई दे। ए दे भैया, हट जा तही, हट जा, ना फंसाए दे मोटकी तही का। आओ छिन्नी गाड़ू, आवा, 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 अब तोहर गलिया पछाड़ कुल काट लिए ही, आवा, आवा, अब तोहर कुल बनाई दी हमें ही नीक के। छोड़ माई, छोड़ हमका, छोड़, ये लेवासी हई। दे दिया का फरुहा, कट जाए गठैया वठैया, तब सही होई जाए। ए नाही भैया, एका छुए ना तय, ना तय का उल्टा फंसाए दे मटकी। भाग चल हियां से। काहे भाग जात हऊ छिन्नी गाड़ू, आवा, आवा तोका भगवती माई पकड़ के लइके जाए, आवा तोहरे दम में हुई त। भगवती काटू, हमका मारे आए रहे, आवा ना छट्ठी के दूध याद कराए दिहन त कहे वही लागे। काहे भाग जात हऊ छिन्नी गाड़ू, आवा, आवा तोका भगवती माई पकड़ के लइके जाए, आवा तोहरे दम में हुई त। अहो भैया, ई बतावा, आखिर का होइया बाय? अरे छोटका, हमरे ना समझे में आवत बा भगवान काव करइया है। देखत है पानी वानी बरसता ही नाई ना, लागत बा धान वान झुराई जाए, और काव होइया बाय। अरे भैया, हम उ नाई कहत हई, तोहरे सार फोन किहे रहे हमरे लगे, मार फोन में हड़कावत रहे हमका। काहे का? अरे भैया, उहे वही दिना जौन कलुआ को मार देहे रहन है, तो भौजी फोन लगा देहे रहे अपने नैहरे, तो उनके भैया फोन करके हमें हड़कावत रहे, कहत रहे मार के तुहें सारे गिराई दियब, काट डराऊ, पोटवा निकाल लियब, करेजवा निकाल लियब, किडनिया निकाल लियब, बोटी बोटी कई दियब। अरे जवन धमकी दियत रहे। भैया हमरे गुस्सा लाग, हमहू धई के खूब गरियाएन, उल्टा सीधा हमहू कहेन आवा ससुरऊ, मार के यहीं गाड़ लियब। हाँ, यहीं बोटी बोटी न कई दिहन त कहा, आवा। बहुत सही कहे, जब वही किडनी फेफड़ा निकालत है, बोटी बोटी करत है, त तहूँ गरियाई देहे, तहूँ कुल कही देहे, जान लिया सही कही देहे। भौजी से एक पकाड़ होई गए, खूब बाजी हमसे, खूब बाजी, खूब गारी गरौजा भए दोनों जने से। तो के भाई टेंगारी धरी रही, हम कहेन अब्बे गुस्सा लागे, टेंगरिया से काट दियब तोहार मुड़िए। अब भैया चप्पल लइके हमें मारे दौरी रही। बड़ी बड़कवा के लिहाज करी थी कि बड़ी हुए का हाथ उठाई, ना आज उनका बनाई दिए होई। चला ठीक किहा, उनका मोटका ना, उनका दिमाग ज्यादा खराब होई गवा बा। अरे खूब गरियावत रहे, कहत रहे, "आओ तो वहीं बोटिन बोटी काटब सबका।" हमहू कही दिहन, कहेन, "आवा सारे, आवा देखी थी कैसे तू काटत है।" सही कहा, उनका वैसन चाही। अरे भैया बहुत गुस्सा में रहन और जुआ समय आए के कही तो दिहन, लेकिन अब हमरे बहुत जुआ डरी लागत बिया। जनता है तोहार सार वार बड़ा बड़ मनइया है और डेंजरस आदमी है, कहूँ आए गए दुई चार गाड़ी गुंडा लइके तब तो अपने सबके होए बीते। अरे वै सरऊ गुंडा लइके आवे चाहे बदमाश लइके आवे, हम हई, तू काहे डरात हा? आवे दिया सरऊ का, देखित केतना बड़ा गुंडा आया है। सलोनी के बापा लिया खाई लिया खाना। तो भैया ताई ले आवा, भैया तो यहीं बैठा है, यही लगे ले आवा, खाई ली दोनों जने। हाँ लावत है, बड़का वो परसे है। लिया भैया लिया खा, भाई लावत बा का हम खाई लिया। अरे छोटकी, बड़ा मस्त निमोना बनाए है, यही दिन हम कहाँ छीमी पाए गए निमोना बनाए है। राखी बंधनवा का अपने नैहरवा गए रहन, वहीं से लायन भैया निमोनवा। हमार माई झुरुआ के धरे बा आधी बरिया, वही मा से हमें दिही सी थोरी के, हमरे बड़की दीदी के दिही सी, हमरे छोटकी बहिनिया के दिही सी, सबका थोर थोर देहे रही। अब आज कौनो सब्जी है ये नहीं रही, तो हम कहे लावा इहे भी है कि बनैली। अरे वाह, बहुत मस्त निमोना बना बा, लगता ही नाहीं ना कि हरियर मटर के ना हुए, एकदम जैसे ताजे मटर के लागत बा। ओ देखा ये ना कहू छिन्नी गाड़ू के, अबहीं हम खाबे नाहीं किहन, ये खाए बैठाया है। के इनका खनवा दिहिसी, हाँ? हमार मेहरारू दिहिसी भौजी, और के दे? काहे तोहार मेहरारू दिहिस हमरे मन से दुख खाना? काहे दिहिसी? काहे हमार बड़का हुआ बड़ा भाई समान है, का हम खाना नाहीं दे सकी थी? जब तुहें कौनो फिकिरिन नाहीं ना कि भैया हमार खाए हैं कि नाहीं खाए हैं, टेम से खाना पीना देबे न करबू, तो का हमार मेहरारू न दिए? नाही, कौनो जरूरत ही नाहीं ना, चाहे हमार मनसेधू खाए, चाहे ना खाए, चाहे उपास रहे, चाहे उखरी परे, कौनो जरूरत नाहीं ना खाना दे केहू का। काहे, हमार भाई हुए, जब हम खाब तो हम अपने भाइयों को पूछब, तू रुक नाहीं सकती। से खवाउबा, बड़ा खावे वाला बना है। आज के बाद जे हमरे मनसेधू खाना दीस, तो ओकर हाथ गोड़ तोड़ डराउब हम, हाँ। तू छिन्नी गाड़ू, बहुत लाला लाला जीभ तोहार करा थे, जे हिन दिया था वही का खाए लागा थे। आज के बाद कौनो दिया खाना खाया, तो तोहार जीभिया काट लियब। हाँ? काउ कहू मोटकाऊ, जीभ काट लियबू? अरे आज चली जा ना, अब्बे ज्यादा बोलबू ना, तो तोहार नकुनवा ही काट लियब हम यही लागे। हरामजादव, इनकी जाति हम आपन भाई, आपन परिवार छोड़ दियब। उछिन्नी गाड़ू, तू हमार मनसेधू हुआ कि वका मनसेधू हुआ? एक वका दिया खाना खाया तू। रह जा मोटका, अब तू प्रसाद लिहे बिना मन ना मनबू, अब तुहें दाइन दी। देखत हई 3-4 दिन से मारे हऊ, उतापात मचाई दिहे हऊ, पूरे घर का चैन से जिए नाई दियती हऊ। बहुत ज्यादा तोहरे नैहरे गर्मी होई गे बा ना, रह जा हम तोहर गर्मी झाड़ दियत हई। आवा उछिन्नी गाड़ू, आवा टीर रहू, आवा। हमका मरबा, उठाए पटकब यहीं छितराइन जाबा अब। लिया मोटका, अब तू ले लिया। अरे उछिन्नी गाड़ू मार डारत बा। भैया, ई काव करत हा, पगलाई गया का? छोड़ दिया भौजी का, ना मारा, रहै दिया, बहुत होई गवा अब। जाए दिया बड़काऊ, जाए दिया, रहै दिया, ना मारा। भतार काटो, का करे मिनहा करत यहाँ? अब तो तोहरे करेजे में ठंडक पहुँच गए होए ना, यह तो तू चाहत रही हू। अरे मोरे माई हो, अइया काटा मार डराई। हमरे ऊपर तू हाथ उठाया ना, रह जाए का अंजाम तू देख लिया अब। हाँ जा मोटकऊ जा, जौन करे क होए कइ लिहू जा। अरे भैया, ई तू ठीक नाई किहा, का करे भौजी के मारे लाग गया। अरे यार, बर्दाश्त करे कुछ हद हुआ था कि ना? एकदम मोटकऊ कपारे चढ़ी जाती हैं, कितना उनका बर्दाश्त करी। भैया जनते ना, उनके भाई जितना है सब बहुत खतरनाक हैं। इहाँ सारे खतरनाक, काव कइ लेइहैं हमार, आवे देखी काव करा थे। भवानी परे जाए बहिनी, लागत बा युद्ध होए वाला बा थोरिन देर में। थरिया वरिया लइके जात है, कौनो कोने में लुकाई जाबे, नहीं हमहू दुई चार लाठी पाउब यही में। हेलो भैया। हाँ बहिनी। ए भैया, कलिया जब तू पूछे बताएन तूसे ना, ओकरे बाद हैया काटा अब हमका दुई चार घूसा लगाइसी। पुनः मारिसी हैया काटा, अपने भैवो से मरुआइसी, अपने ओकरे मेहररुओ से मरुआइसी, तीनों मिला हमका जुट के बहुत मारिन भैया। जा बहिनी, तहूँ रोज रोज एकदम दिमाग खराब कइ देहे है। रोज तोहरो घरे बवाल भवा रहत है। अरे भैया, वनहन ये नाय माने वाला है। तू हुआँ से फोन कइके डरवाए दिया था, धमकाए दिया था, आ इन्हन बदला हमसे लिया थी। तू पुलिस लइके आवा, तू पुलिस लइके आवा, आवा के ही मुहारन पलटी आवा इन्हन का। और हाँ, साथे साथे दुई चार मनई और लइके आवा, इन्हन सोझा वाले मनई ना आया है। चल ठीक बा, देखी हम कौनो जुगाड़ लगाई थी। हाँ, अब हमहू के लागत बा इन्हन सुधरे वाले मनई ना आया है। हाँ भैया, जल्दी लइके आवा, काल से उपासे हई, मुँहे मन नाय परा बा। अच्छा, उन्हन खाना नाय खाए दिया था है? अरे भैया, का बताई, उनके माई हुए, उनके भाई, उनके भैया, कुल हमरे जियरा के लागा है, तो कैसे खाई? चल ठीक बा दीदी, अब फिर आवत है हम पुलिस लइके। आई इन्हन का तरहत करवा दी, तब इन्हन ठीक होइहैं। हाँ भैया, जल्दी लइके आवा पुलिस। अब आई के मारा इन्हन का हथवा गोड़वा टूट जाए, पानी लइके पिए लायक ना रही जाए। ये सब तूर तार दिया भैया कि कमाई खाए लायक ना रहे, फिर जा वहीं अयोध्या में भीख मांगे बैठी बैठी। ठीक बा बहिनी, त टेंशन ना ले, हम आवत हई, आवत हई चार पांच गाड़ी लइके। आवत है हमार भैया, आज इनके सबका हड्डी गोड्डी कुल तूर के बैठाई गई है। हाँ, आज जौने महका मनई है ना, इनके सबका उहे पाई गई है। मामूली समझे रहे हमरे नैहरे वालन का, ऐसे तैसे परिवार का हमका जाने रहे। अरे हम बहुत ऊंचा खानदान से है, मरिहे धुरिया धाम में पहुंचाई दई है कुल घरन का। वही कौने चक्कर में है इनके सब। पाला नाय परा रहे बहिनी कहियो, वही से जानत नाय रहे। अब पाला पड़ जाई है ना, तब जिंदगी में कहियो हमका परेशान न करी है, न हमरे लड़कन के ऊपर हाथ उठाई है। भैया, ए भैया। अरे का भा रे छोटका? भैया भागा, कहूँ चल के लुका, तोहरे ससुररिया वाले पुलिस लइके आवत हैं। अरे बापा रे, अरे भाग भैया भाग, चल कहूँ लुकावा जाए। यही के मारा कहत रहन भैया, भौजी से पंगा ना लिया, ओकरे भाईन का गरियावा उरियावा ना, लेकिन तू ना मान्या। अरे सारे बकवास ना कर, चल कहूँ लुका जाए पहले। अरे बापा रे बापा, ई कौनी कहीं चला आयन भैया? पुलिसवा तो अगवई कहीं आवत है। सारे तुहें यह ना पता बा कौनी आवत है कौनी ना, जौनी आवत है वही वरिया दाबे है। भैया जल्दी चला, कहूँ लुकावा जाए, नहीं इन्हन हथवा गोड़वा तूर डरई है। ए साहब, यह जात है दूनो भैवे, इन्हन दूनो के तूरे के बाटे, बहुत परेशान कर दिए हैं हमरे बहिन का। ए छोटका, आइ गए पुलिसवा का जाना। हाँ भैया, पछवई बोलत है, जल्दी भागा। कहाँ भगे हो सालो? रुक जाओ, नहीं तो एनकाउंटर कर दूंगा यहीं पे। अरे भैया रुक जा रे छोटका, रुक जा, नाय उड़ाई दई है साहब। ए साहब, हमार कौनो गलती नाई ना। साले, तेरी गलती नहीं है तब किसकी गलती है? मेरी गलती है? औरत को परेशान करते हो, मारते हो, पीटते हो, प्रताड़ित करते हो, बच्चे को मारते हो। तुम लोगों को नहीं पता है सालो, घर की औरतों को मारना, घर के बच्चों को मारना पारिवारिक हिंसा है। ये तुम लोगों को जेल भी हो सकती है। नाई साहब, गलत समझत हैं आप, हम केहू के साथे हिंसा फिंसा नाय करे है हमरे सब। वही अपने भतीजवा के तिनची डांट देहे रहन पेड़े पे चढ़े के ताई, वही ताई हमार भौजी रयाल मचाए हैं, बाकी कुछ कौनो हिंसा फिंसा नाय करत हई हमरे सब। हाँ साहब, हमार भाई सही कहत बा, हमरे सब अपने घर के मेहरारून का देवी समझी थी, उनके ऊपर कब्बो हाथ ना उठाई थी। चाहे हमरे मेहरारू से पूछ लिए साहब। साहब, हमार हस्बैंड सही कहत है, हमरे घर के मेहरारून का मनसेधू मारते पीटते नाय। नहीं साहब, इन्हन का मिली मार बाय, बिल्कुल इन्हन का कहा ना मानी है, एकदम बेईमान है इन्हन। मेरे बहन के साथ इन्हन बहुत अत्याचार करत है, इनका सब मारा जाए, हाथ गोड़ तोड़ दिया जाए दोनों मिला के। का साहब, देखा, सबूत आपके सामने बा। इतना हमका मारे हैं इनके दोनों जने, हमार आँख वाँख फूट गई बा। साहब, इनके दोनों जने रोज हमका बहुत मारा थे, यहाँ तक कि इनके मेहररुआ मारा था, ये मारा था। एको जने हमका पीट हो? इतना जुल्म करते हो तुम लोग? नाहीं साहब, ई मोटकी झूठ बोलत बिया। साले, अभी बोल रहे हो, उड़ाऊं क्या? बेचारी की हालत देख रहे हो, मार मार के उसका भरता बना दिए हो, पूरा शरीर काला पड़ गया है और भी बोल रहे हो कि नहीं मारते हैं। चलो सालो, चलो, हवालात में बंद करके तुम लोगों की हवा निकालता हूँ मैं। नहीं साहब, इन्हन का हमरे सामने मारा, हमरे सामने इनके दोनों जने का हाथ गोड़ कुल तूर दिया, तब हवालात में लाई जा। लाओ भाई, पहले मुंगरा पकड़ाओ तो बताऊं। साहब, हमरे बेटउवन का ना मारा, हमार बेटउवा निर्दोष है। बुढ़नचौ आइ गई। अरे साहब, सबसे पहले बुढ़िया के मारा, बुढ़िया सब काल बाय। अरे माँ जी, घर की बड़ी बुजुर्ग हो, कम से कम अपने बेटों को समझाया करो, औरतों को मारते हैं। नाहीं, हमार बच्चा हमार गिदहरा ऐसा नाहीं है, मरते नाहीं अपने मेहरारू का। सर, झूठ बोलत बिया बुढ़िया, अपने बेटवन का बचावे के मारा साहब। बुढ़िया तीन कतियरा लगाए लगाए अपने बेटवन का भड़कावत है, एक बेटवन हमें मारत ही। क्या माँ जी, बूढ़ी हो गई हो तब भी तुमको दिमाग नहीं है? औरत होके अपने घर की औरतों को पिटवाती हो? नहीं मोर भैया, हम नाय मरवाइत, ना हमार बेटउवे मरबई करे अपने मेहरारू का। अच्छा, तो यहाँ रामलीला चल रही है, तुमको नाटक दिख रहा है? चुपचाप जहाँ खड़ी हो वहीं खड़ी रहो, नहीं तो अभी तुम्हारा भी हाथ पैर तोड़ेंगे। लगता है पूरे घर के लोग मिले हुए हैं। हाँ साहब, बिल्कुल, बिल्कुल, एकदम पूरी घरे एक में मिला है। उनको तो बाद में देखूंगा, पहले इन सालों की मरम्मत कर दूं। अरे नाहीं साहब, जवन मारे क होए हमइन का मारा, गलती हम किहे है, हमरे भैया का ना मारा। साहब, हमका जितना मारे क होए मारी लिया, लेकिन हमरे छोट भाई का हाथ ना लगाया। वैसे एकरे मोटकी के साथे रहे से अच्छा बा हमें मार दिया, हम मरिन जाई, छुट्टी पाई जाई मोटकी। नाहीं साहब, हमरे भैया के ऊपर हाथ ना उठाया, हमहिन का मारे क होए जवन मारा। रुक जाओ सालो, तुम दोनों को बहुत खुजली मची है ना मार खाने की, अब दोनों को मारूंगा। लो, अब खा लो मार, मिटा लो अपनी खुजली। अरे साहब, ना मारा, अरे बस करो साहब, अरे राम हो, मोटकी मरवाए डावत बिया। हाँ, अब मजा आई, हमका मारबा। अरे साहब, बस करो, अब ना मारा, अरे राम हो, अरे दैया रे। ए, मारा जाओ छीनी गाड़ू, भले हमरे बेटवा का मारबा। हाँ, मारा साहब, मारा, हथवा गोड़ा टूटी जाए दोनों जने के, काहे लायक न रह जाए। ए भैया, ना मारा हो हमरे बेटवन का, बस करा, ना मारा भैया। भगवान, काहे हमरे बेटवन का बिना गलती के सजा देवावत हया? बचा लिया भगवान हमरे बेटवन का। या जीजी, तुहे ऐसा नाहीं करे के रहा, बिना गलती के तू पिटवावत ही है। अच्छा, अबहीं तू बची है, तू खवैया है का दुइ चार सोटा? बहुत खुश होती है ना जीजी, लेकिन जवन तू करत है ना, ठीक नाहीं करत है। जानत हो बहुत बड़की तीर मार देहे है, लेकिन तू बहुत भूल में है ना। तू मुड़े प हाथ धई के रोयो, तो कहियो कि दखिनही काव कहती रही। ए, जा, जा, बहुत देखेन तोरे जैसन। हम का मुड़े प हाथ धई के रोउब? तै रोबी, बुढ़िया रोई। ऐसा है बहन, अब इन लोगों का हाथ पैर तोड़ दिया हूँ, अब ले जा रहा हूँ हवालात में बंद करूंगा। और कुछ नहीं तो 7-8 साल इन लोगों को निकलना नहीं है। ऐसी ऐसी धारा लगाऊंगा सालों के ऊपर कि सारी जिंदगी जेल में ही कट जाएगी। उठो सालों, उठो, चलो हवालात में। चलो, अब वहीं पे सुबह शाम तुम दोनों की हवा निकालूंगा। चलो। अब तोहार करेज जुड़ाई गा मोटकौ, तोहरे दिल में तसल्ली मिल गई। हमरे बेटवन का जेल भेजवाई दिहू, हाथ गोड़ तुरवाई दिहू, काहे काबिल नाहीं रहि गए दोनों जने। अब तोहार करेज जुड़ाई गा। बहुत अच्छा भा, भले तूर दीन हाथ गोड़, अब रहा जेल में 7-8 साल। मोटकौ हथियौ, जतने तू मोटी है, वतने तोहार बुद्धिया मोटी भी आए। तू तब अपने गोड़ पे कुल्हाड़ी मारी लिहू। बतावा, मनसेधू के जेल कराए दिहू, अब केकर कमाही खाबू, केकर कमाही लड़कियन का खवाबू, केकरे कमाही फैशन करबू, हाँ, केकरे कमाही लड़कियन का पढ़ाबू लिखाबू? कई चिंता तू ना करा बूढ़ा, हमरे नैहरे वाले यहाँ हमरी ताए, हमरी ताए का झंखती है, जात है अपने नैहरे राम मजे से, वहीं अपने लड़कन का पढ़ाउब लिखाउब। जा, जा नैहरे, देखी केतना दिन तोहार नैहरे में पार हुआ थे, जा। तो है ये बुढ़ंचा, कहिए तोहरे आसा बैठी रहब। ए अम्मा, अब तो वे चला गए 6 महीना ताई जेल में, कैसे अपने दोनों जनी खर्चा पानी चले? हम थई लड़का बच्चा तो ना आए हैं, लेकिन कैसे गुजर बसर होए अपने दोनों जनी का? नहीं तू चिंता ना करा, कुछ दिन की ताई चली जा, तू नैहरे टहर घूमी आवा। ना खेत बारी बा, वका कुल हम चलत हई अधिया दई दियब। जे बोए जोते, आधा ले, आधा अपने सबका दई दे, वतने में अपने दोनों जनी गुजर बसर होई जाए। ए अम्मा, जीव तो तोहरा वक्तान होए, कैसे अकेले रहबू जब हम चली जाब तब? नहीं दुलहिन, तू जा नैहरे, और हम खेत वेत केहू सौंप दी, ओकरे बाद हमहू चली जाब अपने बहिन खिया। 10-12 रोज रहब तब वही लागे आउब। अम्मा बहुत टेंशन बाटे, चला तिनची कहूँ डोली जावा जाए, नहीं तो सोचिन सोच के मरी जावा जाए। दुलहिन, जबले हम जियब तबले तोहार देखभाल करब, तू चिंता ना करियो। चला गेदहरे, चला वही मामा खिया रहा जाए सब जने। गए उछिन्नी गाड़े, जेल गए दोनों जने। अब बुढ़ंचा हमरे हई, हमरी देवरनिया बा, अपन रहे दोनों जनी फैला हरे। हम तो जात हई अपने नैहरे, अपने लड़कन के लइके वहीं रहब। इन्हन का मुँह न देखे आउब हम कहियो। चला गेदहरे भाग, चला हाली हाली, चले रहा, चले रहा। मम्मी, अबहीं केतनी दूरी बा नानी घरा? बस, बस, आइ गया नानी गाँव मा। वाह, देखा, पुलहा देखात बा। वही पुलहे के वही पार बा नानी का घर। लिया, आइ गया नानी घरे। अरे मम्मी, नाना नानी नाई देखात हईं। अरे भइया, तोहार नाना नानी कहाँ हैं? तोहार नानी नाना पिछले सलिया चला गए भइया। कहाँ चला गए मम्मी? भगवान के लगे चला गए बिटिया, भगवान के लगे। अब जवन है तोहार मामा मामी हैं वनही। भौजी, ए भौजी, भैया, अरे भैया निकलते बहरवा, देखा हम आइ गयन। का हो, ये तोहार दीदी कहाँ से आके टपकि परी, एतनी बड़ी फौज लइके? अरे दीदी, ये अचानक लड़िकन बच्चन के लइके कहाँ जात है? ए भैया, अब लड़िकन के लइके यहीं रहब, ससुरे ना जाब। भैया काटू अच्छा भवा जेल चला गए, अब हमरे लड़िकन के यहीं नाव लिखाई दे, यहीं पढ़ाई लिखे, हम यहीं रहब। अरे मोरी मैया हो, हम अपने लड़िकन का पढ़ाई लिखाई संभारी ना पावत है एतनी महंगाई में, और ये पाँचा पाँचा लड़िका लइले आए हैं, कहती है हम यहीं रहब। ना पाँच पाँच भथरिया भात खाती रही, एक दाईं में एक भदेली सफा चटक होइ जात है। अब तो पाँच पाँच ठो गेदहरौ लइके आए हैं। अरे बहिनी, अगर दसौ दिन ये सब जने रुकि गए, तब तो हमरे घर का सारा राशन पानी खतम होइ जाए। और तब और ये कहत यहाँ अब यहीं रहब हमेशा। तब इनके सहूरो बड़ा नीक बा बहिनी, पता लागे हमरे दोनों परानी में झगड़ा कराए के अलगी बिलगा कराए दिए। हाँ बहिनी, जब ये अपने मनसेधू का नाय भई, उनका जेल कराए दी बेचारू का, तब ये हम का होइहैं? ए, सुनत है हो, दीदी से काहे नाय बताए दिया त्या कि तोहार बदली होई गई बा, यही शहर से दूसरे शहर में जाए के बा? ई का कहत है? ए छिन्नी गाड़ू, जेतना कहत है ओतना करा, कौनो खान इनका हियाँ से खदियारा, नहीं तो बैठ जइहैं खपड़ी पे ना, तो फिर जइहैं ना, पूरा भार अपने सबका देखे के पड़े, झेलत झेलत यही खटिया निखरी जाए। हाँ, सही कहत है। जीजा एतना बढ़िया रहे, तबो दीदी उनका जेल में पहुँचवाए दीस। अब कहूँ अपने सबका ना इधर उधर कइ दिए। अरे दीदी, आवे पहले कम से कम एक दाईं फोन तो कइ लिया करा, हाँ? अरे भैया, अब नैहरे आवे ताई पूछी पूछी आई। कब से हम खड़ी हई बैग लइके, तोहरे सब यही दुआर में बतलाई लिया बा कुल। लइ चला लड़िकन के बैठावा घरा में, बेगी ओगी हमार लइ चला। ए दीदी, कहाँ धरबी बैग वैग? हमार बदली होइ गई बा, हमार नौकरी दूसरे शहर लाग गई बा। अब्बे हमरे सब जात हई हुआँ। और कहाँ मान दीदी, त लौट जा अपने घरे, जाके वहीं रहो। अब फोन वोन कइ लिया करे, बात कइ लिया अब हम। अरे हमरी मैया हो, ई का कहत है भैया? वैसे दीदी, जब तोहार माई दादा रहे तो कूद कूद आवत रही हर महीना, लेकिन अब हमरे सबका खर्चा बा, अपन देखी कि तोहार देखी चली। अरे मोरी बहिनी, ये नहीं सबके बल पर तो हम अपने पूरे खानदान से झगड़ा कइ लिहन और ये सब जवाब दे दिहिन। ए मम्मी, चल अपने घरे। हाँ भैया, चला, चला बुढ़िया से माफी वाफी मांगी के वहीं रहा जाए। वैसे नाहीं जानत रहे हमार भैया भौजी ऐसे करिहैं हमरे साथे। अम्मा, ए अम्मा। का बा जीजी, तू तो नैहरे गए रहू अपने, काहे लौटि परी? बहिनी, हमार भैया भौजी धोखा दे दीन, कहिन जा अपने ससुरे रहा वहीं एतना एतना लड़िका लइके। बहिनी, हमरे बूढ़ा तिनची गोहराई दिया तू, हमरे बलाए सुनती नाहीं है। अउती तिनची माफी वाफी मांग लीत, कम से कम लड़िकवन के लइके रहित। हे जीजी, तोहार बूढ़ा उढ़ा चली गईन घर दुआर बेच के। चली गईन? कहाँ चली गईन बहिनी? काव करे बेचारा, अपने दोनों बेटवन के छोड़ावे के मारा घर वर बेच डराई। और गईन दोनों जने छोड़ाई, और जौन पैसा वैसा बचा रहा हुए, मैं जान कहूँ शहर में लइ लिहे हैं घर, वहीं रहत हैं सब जने। ओही रे मोरी मैया, आ खेतवा तो होबे करे बहिनी, का खेतवा उठाई लइ गई? ए जीजी, खेतवा 50,000 में गिरव धई दिहिन, प्रधान तो लेहे हैं वनही। अरे मोरी मैया हो, अब का हुए? अब हम कहाँ जाई एतना एतना लड़िका लइके? जा जीजी, जैसे करे है वैसे भोगा। का बताई बहिनी, कहत रहन हैया काटन का हथवा गोड़वा तोड़ दिया, जाए अयोध्या में भीख ही मांगे। लागत बा बहिनी, अब हमहिन का अयोध्या में जाए के भीख ही मांगे के परे। हाँ? फिर पाँच पाँच लड़िकन का हम कहाँ से कमाए के खवाउब बहिनी? अरे मोरी मैया, हम तो अपने गोड़े पे कुल्हाड़ी खुदे मारी लिहन। अरे मोरी बहिनी लोग, वीडियो देखती है तो सुन लिया, जवन करम हम करे हई, उ करम तू सब जनी कब्भौ न करियो। नैहरे के बल पे कब्भौ न कूदियो। बापन बना रहत बहिनी त नैहरवा वाले पूछत हैं। हाँ?